ए, सुना, सुना। बाबू। अरे, अरे, सुना, पहले बताओ, हम बताओ साहब, मारे नहीं, नहीं, अरे, हम बताओ, हम बताओ, बताओ, नहीं, नहीं, अरे बाबू, हम बताओ, हम बताओ साहब, हम बताओ, एकर कौनो गलती ना आता है। तू चुप रह। नहीं, हम हाय राम हो, हाय। अरे थक जात है, काम है काम करत। एक ही ना भगवान एक ही औलाद देहन, तू ससुर नालायक निकल गए। एक ही पतोह बा, उ तो कहो एक पैसा के महंगा है। दिन भर घरे में घुसुरी रहे। अब इहे तो यार 20 बिगहा के हम डाँठ कटवाए के लइके आए झुरवावत है। आ? सुख शांति से हमका रोटी नहीं मिले क्या है? भगवान देखत है, हमरे इतनी संपत्ति, यहाँ तीन तीन ठे गाड़ी हमरे दुआर मोहार, सब ऐसे देखत है, कितना बड़ा काश्तकार है हम, लेकिन एक नालायक लड़के की वजह से आज हम गांव देश समाज में हमारी इज्जत घट गई। का लव मैरिज बियाह कर ले। अरे यार, ये बुड्ढा पागल हो चुका है। अरे हम तो पागल थबई है। और क्या पागल ना, ना, हम पागल है। हाँ, हाँ। तुम जानती है? हम पागल हबई है। जवन आए के रहत यह राजा के न्याय, खात यह, सोवत यह, न बनवे का है, न ठनवे का है। अच्छा। आए, अपनो सोवा, मनसेधू घूमे। अब बुढ़ाई दा हम ससुर लाद के ले जाबे का जवन हमें दुनिया फैलाए है। सो नहीं खाऊंगी नहीं, घर में शादी करके लाया है। हाँ, अरे देसी चिरैया मराठी बोल। हाँ, तोहरे इहो ना तमीज है, बाप के बुढ़वा के आगे कैसे बतलाए और कैसे बोलूं? ऐसे से बोल रहे हो, ऐसे बोलूंगी, समझो कि नहीं? आवत तो ना ससुर का हम बुलाओ, बुलाओ। अरे आवत बुलाई का, ओका लाठी से मारब हम। लाठी से क्या मारोगे? का बाबू? अरे बाबू का करें तोर बाबू रे, ई सब तोका काम धंधा नहीं दिखाता है। सुबेरे फैलाए के हमका फैलाए के ना, फैलाए के गया। फैलाए कह रहे, फैलाए चला गए हैं। इनका ना दिखाता है। उनका, तू हियाँ काहे आ गया? जा, अरे सुबह से बोल रहा है बुड्ढा। जा, जा घरे ना करिया हो जा। हाँ, मेहरारू ससुर करिया, बाप ससुर करिया हो जाए, मर जाए, कौनो फर्क नहीं है। करिया पहले से रहे, मार, मार कान कैसे तो हाँ। अरे हमारो तो औलाद तो तू है, तू काहे गोर है? हम तो माई क पड़ा ही अपने। माई ना पड़ा, तू हमें पड़ा रहे, हम का बना, जे दोपहरी हम काम करके करिया हो जाए। समझे? तू अपन बुराई अपने मुँहे जिन बतलावा। हाँ, चुप रहा। हमका ना पता है तू कैसे करिया भा। हम ही कहत है, हाँ। अब हमरे बस के बहाना है सब। का? यही सब। का यही सब? अरे खेतइये भर गया। अच्छा। अगर तोहका भैया करे क होय, हाँ। तो करा ना, हम सब बेच बाच देब। हाँ, पीएचडी करे है तोरे खेते में काम करे खातिर हम। अरे तो काम करे, ई बता, तैं लखारक ना इतना पढ़ लिख के घूमत है, हाँ। कौनो कामो धंधा नहीं करत है। बाबू नसीब ना है भर नौकरी पावे के। अरे हम कहत है पुलिस वाली नौकरी देखे, देखे तो 2 इंची कम रहे, छट गए हैं। हाँ, तो जब कहत रहे लग्गा चुम्मत, काहे नहीं चुम्मत रहे? कौन लग्गा चुम्मत? अरे यार, जौन बान्हे देखा लंबा लंबा। यही बसवा? हाँ। ऐसे लटका रहे, गोड़वा तोड़े रहे, तू ही ना लटकाई हमार। बताओ, बताओ। हम कहत है, ते नौकरी भौकरी छोड़। हाँ। ई जौन खेत बारी है, अच्छा। कोई आन काहे ना कइ लेते ताई? ओहो, चली बारी है, मुरई बेई तोहरी के ना है। मुरई बो, हाँ। आराम धनिया बो, हाँ। औरा लगाई दे, हाँ। आय, अच्छा पैसा कमा। हाँ यार बाबू, तू सही कहा था। तब? हाँ? राजा के ना पगड़ी बांध टहर। के राजा? अब सुन, हेमा हम तीनों गाड़ी दे बेच। कवन? तीनों। बेच देते ना। समझता? का करब हम? अब तू चलबा साइकिली से। ए, तू मर्दे पागल भे, हम पैदल चली, साइकिल की बातें छोड़। हाँ। एको चाबी दी ना हमका रखे के। काहे देई? बुढ़ाई दाई तू बहुत निक करता है, तोहार पीक चारों ओरी ढनगर हाथ है। हाँ, हाँ। चल भियान एक्सीडेंट हो जाए, कतो लड़ भिड़ जात का होए? ओका चली हर्जाना देई। एक्सीडेंट सुने, एक्सीडेंट का हुआ? एक्सीडेंट है, जब जात रहा, हाँ। नहरे सारे में गिर जाओ, एक्सीडेंट का। समझे? अच्छा, अच्छा। हाँ। अउ ठीक है ना? अरे हम तो ठीक है। फिर एक धनवा फैलावे चली, हम औरत के घरे में देखी। अच्छा, ना, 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 जा, जा भैया, जा तू घरे में जा। मेहरारू के हमरे जिन बोला। अरे जा कोप भवन में जा। हाँ। हाँ, आइन न, माई बोल के गइन तो का, जा। तोरे माई जियत नहीं है? अरे हमरे माई ना, तोहरे माई जब आती। हमरे माई मर गई है। ठीक है? हाँ। ओ नहीं तोहरे मेहरी जवनिया है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है। अरे राम, जियरा निकल जाए लागत है। चली पनिया ले ली, नहीं तो ये पनिया उन्हें दे भैया। अरे राम रे, आज बड़ा मूड़ पिरात है, का जनी का बात। कहाँ गए लड़की? ये सुनत नाई, का जनी कहाँ से लव मैरिज चक्कर में फंस गई। क्या हुआ? क्या हुआ क्या? हो जाएगा तब जानोगी। बताओ क्या हुआ? सर दर्द कर रहा है, थोड़ा दबा दो। मैं क्या करूं? मैं क्या करूं? सर दबा दो, और क्या करोगी? सर दबाऊं? हाँ। नहीं। ओ तेरी, ऐसे कैसे ना दबाऊ तू? मैं नहीं दबाऊंगी। तब तो कहत रहू तोरे खातिर तू जिंदगी दइ देब, जान दइ देब, आज तू हमार सर ना दबाई सकत या। वो सब जो बोली बोली, अब नहीं करूँगी, कुछ नहीं करूँगी। काहे नहीं करोगी? नहीं करूँगी, बोल रही हूँ ना, नहीं करूँगी। ऐसे कैसे नहीं करोगी? अरे, नहीं करूँगी। ये एक्कै जन्म में सब खतम हो गया? हाँ, हो गया सब खतम। हम पागल रहे जौन तोरे पीछे परेशान भए। हाँ। आज समझ में आया? हाँ। पहले क्यों नहीं समझे? पहले समझा होता तो आज 20-20 बीघा काश्तकार है यहाँ जो बैठे, हम बाप हमारा खट रहा है ना, तो हमको नहीं करना पड़ता। तो मैं क्या करूँ उसमें? अरे, बोलो। तुम ही तो बोली थी, ले चलो भाग के शादी करते हैं। एक दाना धूर नहीं दी थी तुम्हारे बाप हमको। हाँ। भगाए क्यों? तो भगा, कौन बोला भगाने को? तोका पूरा करना पड़ेगा तुमको, बता रहे हैं हम। नहीं करूँगी। ऐसे कैसे नहीं करोगी? तुम्हारे बाप 10 बीघा के मालिक है, हमारा बाप भी मालिक है, हम लोग अपने बाप के इकलौते थे, समझे? नाम बड़े दर्शन छोटे। तो बुड्ढू तो ससुर का जेकर चड्डी फट जाए, ओमे चटकी मार के सी के पहिरे, बतावत ये हमका तू। तुम्हारा बाप पहनता होगा, मेरा बाप नहीं पहनता, समझे? का पहनता होगा? वही चड्डी। मेरा बाप चड्डी नहीं पहनता, लंगोट पहनता, उसमें चटकी नहीं लगती है। अच्छा। हाँ, ज्यादा ना बोलूं। तुम भी मत बोलो ज्यादा। एक दाना धूर नहीं ना, एक बेडो नहीं दे रहे ना। हाँ। हमका नौटंकी बतावती है तू। बाप मार खरीद के लाई है तब तो हमारे बाप के सामने चढ़ के साया और साड़ी सब धुलोगे, मैं कुछ नहीं करूँगी, समझे? साया साड़ी ना, सब कैसे धोब रे? हमार काम है धोए के? और क्या? ना, तै हमार कपड़ा नहीं धुलूंगी। तै हमार कपड़ा नहीं धुलूंगी। कैसे ना धोबे? नहीं धुलूंगी। कैसे ना धोबे? नहीं धुलूंगी, बस। देखा, हम कहते मार देब तोका हम। मारो, हाथ दिखा, छोड़ो मेरे ऊपर। मार देब कहते। मारो। मार देबे भाई, तो हम कहते। मारो। हम गोसा जे लगवाऊ। अरे बड़े। बड़े ऐसे कैसे ना, तोका पूरा हमार कपड़ा लत्ता धोई। नहीं धुलूंगी। बाबू हो। बुलाओ। तू सही कहत रहे। का भा? तू सही कहत रहे। एकर चाल चलन ठीक नाहीं ना। आया, आया हूँ घाट पे। तोहरे आया। आज हम बहुत परेशान है ऐसी। तोका कहत रहे ना कि बड़वार बाप बिटिया है, इतना हो तो धन दौलत लइ जावत। हाँ। एक ठे बेडो बिस्तर का दी रहो, का दी रहे, तोर बाप का दी रहे? अच्छा, तो? अब भी बोल रहे हो? हाँ। पहले नहीं समझ में आया? हाँ, पहले नहीं। पहले नहीं समझा पाए इनको? पहले समझावत रहे, लेकिन अगर इस भूत चढ़ा रहा, सवार रहा। अच्छा। सवार रहा। अरे, ऐसे इतना अपने बेटवा के ना 52 लड़की ही देखे आवत रहन दुआरे। और का? अच्छा, और इनके ऐसे ना, इनके ऐसे मेरे बाप दो 52 ना, 50 और ज्यादा आ जाते, हाँ, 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 हमका पता बा, लेकिन एकर दाऊ में खोदा रहा कि जौन तोहरे बोलो भाई जवा। अच्छा। समझू? सुना? हाँ, बोलो। ट्रक, ट्रक, आज तक तो दहेज में ट्रक नाहीं दे रहा, लेकिन हमार बेटवा दहेज में ट्रक पावत रहा। अरे बाप। ट्रक, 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 चल, ट्रक पावत रहे, चलावे वाला। काहे करे ना? अरे, का करे, जब करे के मौका देता हूँ, करी ना, ससुर। समझा लेते पहले ना, पहले समझा लेते। बाप से लड़ना मत, भाग, बाप से लड़ना, भाग, भाग, भाग यहाँ से, बाप से मत लड़ता है। यही बेटा कहत रहे तोका हम। हाँ, लव मैरिज तोरे भूत सवार रही ना। हाँ? मार साइड सन कह दे भाई। काहे घबरा दी? बोला, इनके बाप को बुलाओ। हमार बात मानता है। हाँ। ई एकरे साथे तोर बीते ना। ना बीते, जानता है? चारे दिन में अपन होत देखावता है। एकरे बाप को बुलाता है, एकरे बाप जिन बुलाओ। हाँ। एकर ठिकाने लगाई दी। नहीं, फंस जाए होए। अरे ससुर, 20 बीघा काश्तकार है, इतनी धन दौलत है, पुलिस उलिस थाना पैसा बहाई दे सब। पहले इनके बाप के एक दाई बुला, हाँ, बाप बुलाओ ना, देखे ठिकाना लगाओ। ठीक है। कोने कोने बिजली के तार दौड़ाएंगे, केहू नाही किया जवन करके देखाएंगे, केहू नाही किया। क्या ना गावत ये बुढ़ाई दाई हम ठेली खींची, हाँ? केहू जवन किया नहीं करके देखा, याद होता ही ना, अब कहानी का कह दिखाइए। चल, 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 ठेली खींच, भाग, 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 भाग। समझ में नहीं आवत सारे, चल। हाँ, सही से ले चले, रच्चू हिलाए उलाए और कैसे ले चली? अरे खींच। ना, इतनी देर से बैठी रहू तो ना आई। वहीं खींचे के पड़ता है, पता लागत बा। बस कहाँ ले जाबे, घर में ले जाबे का? रुक, देखा। का बाबू, ई लोटत रहा का? ऐसे लागे जैसे कीचड़ में सुअर लोटत रहे। हमका सुअर बनावत ये है, हाँ? या, देखा या कंपनी से फोन। हेलो। हाँ। बाबू मना ना कराए तू। अरे ज्यादा धीर धरी यार, तू ही कई देर चार्ज हुआ। कहाँ बतियात है रे? कुछ ना बाबू, बाबू पता न के है, बतलाबा का? ना, हम ना बतियाब, कौन है? ला देखा बाबू। हेलो, हाँ मैडम, हाँ? रिचार्ज? रिचार्ज का कराई? चड्ढी खरीदे के पैसे ना भैया, रिचार्ज करावे कहत है। रखा, रखा। लाओ बाबू, नहीं मारबा तुम्हार सिम उम सब बंद हो जाए। कहाँ जाता है रे तई? हेलो। हेलो। हाँ, हाँ। का हो कालिया, का हाल बा? क्या भैया? पहचान तो नाहीं ने, चीन्ह नहीं पाए तू? नहीं। रख फोन फिर। का भरे, काहे मोबाइल पटकता है? रॉन्ग नंबर रहा बाबू। लेकिन एक बात है, हाँ बाबू। जानता है, तोहरी की ना अगर नालायक लड़कियां रहे घरे में ना, ओकर तो सत्यानाश है सारे। कहाँ बाबू, कौनो ओर से अपन नाश है? सब नाश बा ससुर। हमका नाहीं लागत है। 8 साल हो गए पेंट कराए, हाँ? जाए दे, 8 साल बाबू, 9 साल हो जाए ना। सुधार ले आयल कुछ बेटवा। चला ठीक है बाबू। जानता है बेटवा, बेटियो बहुत अच्छे घरे पड़ी है, एकदम सुख से रहत, वो कौनो टेंशन नहीं वो करे, ओकरे हर चीज एकदम पूरा भरा है। आयु के फोनो। ला, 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 बाबू। हेलो। हेलो। हाँ। चीन्हे त? का रे सारे, हम फोनवा में कैसे चीन्ही? फोनवा में तो नंबर आवत है। सारे, सारे ना काम, तोहार दामाद बोलता ही। हाँ? तोहार दामाद, तोरे बिटिया के भतार बोलता ही। अच्छा भैया। हाँ, भैया, भैया भाई लागा है। हम कहते हैं इनका कुछ गुण सहूर सिखाया है। हाँ? इनका गुण सहूर सिखाया है। अरे भाई, सब सिखायत बाटी। का सिखाए आई? आई सब चारे दिनन का डोलस वर्त उतरे बा। लव मैरिज हम यही चक्कर में करे रहे, चलते शादीशुदा जिंदगी बढ़िया बीते। ये मारे यहाँ एकदम नाकिम दम करे यहाँ। अरे समझा बुझा के रखा ना, समझा जोन जहाँ गलती हो। समझावत समझाओ, आज हमार मूड़ पिरात रहा, इनका कहे दबाई दे, कहे मूड़ ना तोहर गटई दबाई देब। कौनो चीज की परेशान रही होए, ओका समझा के पूछ लेना का बात रही होए। पैसे कैसे परेशान रही होए? एक नई आँखी धन देखे यहाँ, मारे यहाँ एकदम बउआल भैया। अच्छा, नई आँखी धन देखे का, तोसे कमजोर है का हम? नहीं, तो कमजोर न होते तो भाग के बियाह करती ने। अच्छा, ये बोलबे अब? हाँ। तोसे कम औकात ना है, ठीक है? हाँ, औकात हमका पता है कि जितनी औकात है। लव मैरिज चक्कर में एको कोटका दीन है कतौ, न बेड देहा, न सकड़ी देहा, न अंगूठी देहा, न घड़ी देहा। जब तू सब भाग भाग अपने मन से बियाह करता, काव दे देबो मैं, बतावा? हम कहते एकलौती बिटिया रहे, दे दीन होते कटिया, तब तो जानी लम्बरदार चारों तरफ तो नाक कटा दे, काव दे दे। बियाह का। ऐसे दे दे। ऐसे कैसे दे देबे? बता, बता। बाप बिटिया एक करी किम कर, अबे हमका रोबो देखावत तो कब इनका गलती बतावत है तो। आज इनका देख जाना, तो इनका हम जान ले मार हाँ, हो, आवत है, आवत है, देख जा भाई। ठीक है, रोबा जिन। ठीक है, रखत है। हाँ, हाँ, ठीक है, रखा, रखा, आवत है। की रहा बाबू? गंगुआ आया हुआ है यार। गंगुआ? रोबात हाँ। के था बरे? तोहार दीदी कोनो गलती करे यहाँ, उहे बात है। चल पहले चल देखी त, चल, चल। रुक, कपड़ा तो पहन ले तो। पहना, पहना, जल्दी कपड़ा पहना। अरे बाबू। हाँ, हाँ, चल, चल, चल। बड़ा जमाए है। अरे सारे बिटिया खिंचलता ही। थोड़ा समझ। और चल जल्दी, जल्दी, जल्दी गाड़ी घुमा, जल्दी चल। बैठा। आराम से ले। अरे राम, ये रोज जान ला काट के लइके आए, तनी पान खाए ले तो ओकरे बाद पीटे चालू करी। आय? जवन मजा पान में, मजा कहाँ बीड़ी दारू में। पतोह हमार इतनी झगड़ही मिल गई, हम कभो सोचे ना रहे बेटवा लव मैरिज करे, तब हम कहे जाए गया, सबके लड़कियाँ नालायकी कइ जात हैं, लेकिन अब अपने बेटवा के हमका सिखावे के पड़े और एका जवन है ठिकाने पतोह के हम लगवाए देब, एका हम मरवाए के अपने बेटवा के हम बियाह बढ़िया घरे से और जहाँ दहेजा दहेज हमका ज्यादा मिले, वहीं बेटवा के हम बियाह करब अब। का राम हो, अब इहे त्या बुढ़ाई ना बतावा, हम कथी चला देखी कहाँ बात है, चला। कहाँ? हाँ, हाँ। इधर बा। हाँ। अरे राम हो। अरे दादा रे दादा। भैया समधी जय राम। अरे भैया समधी। जय। बस जय राम जी, जय राम जी। खुश रहा जिया 500 1000 साल। कैसे चला भैया? अरे फोन कह रहे हैं ना। आओ बैठा, बैठा, बैठा। स्वागत है समधी भाई, फोन करे पटोहिए तबे तू चला। नाही समधी। हाँ। वो का बोलते हैं, गवैया फोन कह रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ। असल में कहा भाई? आगी हो। का भा, का का बताई, पूछे है यहाँ भाई, नहीं तो पूछ ले, हम का बताई हम। का बात है बेटिया? सुबह से बोल रहे हैं हमको, उल्टा सीधा बोल रहे हैं वहीं बैठकर। बताओ मेरी हमका एक बार बतावा समधी भाई। हाँ, बतावा। अब बुढ़ाई ना, हम 20 बीघा के डाँड़ कटाए, देखा था, झुरवाए है। हाँ? जात रहे हम। हम बुढ़ाई ना खट के मरी। नाही, नाही, काहे खट के मरबे? हाँ? और का? समझावा इनका ना। तो बेटवा पतोह वहाँ। इनकर गलती का, पापा चुप मार रहा है, पापा बोले दे। इनकर गलती ई है भैया कि ए हम सर दर्द करत रहा ना, हाँ। इतना काम धाम से, बाबू हमरे अकेले देखे आए होबे, देखे होबे, धान उन पीटत रहे। हाँ, हाँ, पीटत रहे ना। आ घरे मोलर के टीवी चलाओ देखत यहाँ, धारावाहिक, हाँ। सास भी कभी बहू थी। अच्छा। अरे बहू आ तो कम से कम बहू फर्ज निभावा। हाँ। यही बीचे बेटवा पतोह सुकुमारा देखा हम एसी लगवा दी। हाँ, वो तो देखा था, लगी है लड़के बच्चे जो ना गर्मी में ना रहन। अब एसी के मजा नहीं है कि यहाँ है। अरे तिहो देखा कि बाप हमार बुढ़ाई ना ससुर खतर बा। हमार मूड ना कहीं तोहार गटई दाब दी भाई। छोटा ऐसे बोले चाहिए। कानत का दे कानूनिया? दहेज में कुछ मिला नहीं, उल्टा सीधा हम लोग सुबह अब बतावा का दिन रहा। मार रहे हैं। इनका प्रेम पूर्वक हम लइ जाए, चला राज करिए घरे बैठ के। अब समधी आपे बताइए। अगर ये सब हमरे तोहरे मर्जी से बियाह करे होते न, हाँ। तो सब कुछ दे लीन जाता ही। लेकिन बात पड़े यार, समधी बिटिया के बाप है, कुछ न कुछ देख चाहिए यार, फिर विश्वास नहीं। ऐसे कैसे देंगे? अरे यार, देखा, ए भाग के, ये बात यार, समधी जो लड़की है। ये सब भाग के शादी बियाह कइ लेत गए। चारों तरफ बदनामी भाई। ते में से कहाँ से हम काव देई? ऊपर से दहेज मांग रहे हैं। बात ठीक है, समधी। दहेज का ये सब अपने मर्जी से बियाह किया तो आपन सब झेलत जाए ना। हमका बुढ़ापा में काहे परेशान करता है? अरे झेल ले भैया, अब तोका सबका ना बोलाउब, तो ना इनका बोलाउब, ना तोका बोलाउब, झेल लेब हम। हाँ भाई, झेलेंगे जैसे मन करे, हमसे आपन मन के भोगी। हाँ। हाँ, तो मारब ना तो आरती उतारब। चुप रहा, इतना ना बोले चाहिए। या मारे चाहू गरियावे, हमार दू जने कौन गलती है रे? मेरे बाप को क्यों बोल रहे थे? हाँ, बताओ। बाप का न बोली, सहूर गुण सिखाया होता, तैसे तोरे सामने खड़ी होकर लड़तीन, बतावा। इतना संस्कारी है कि दुपट्टा इनके मुँहे से ना हटत रहन। बतावा। हाँ। त हम ये तो जान के हम कहे चला रही है, हमार घर के एकलौता ही, कम से कम घर दुआर मैं भी तो इकलौती हूँ। इतना ना बोला के चाहिए बीचे में, बातचीत करते कुछ समझते का मतलब, फालतू परेशानी है। चला भैया, हम संभाल ले, तू जब जाए, हम इनका देख ले। समधी, तू घबरा जिन, तू जा घरे। हाँ। ठीक है? हाँ। अब तू परानी आपन झेली जैसे अपने मालिक करे। हाँ, ठीक है, ठीक है। हमके बुढ़ाई यहाँ ससुर मारते ही है। ठीक है? अपने मन करे, अपन भोगई। हाँ। हाँ। नहीं बोलेंगे दोबारा। जाओ, पहले नहाओ। हाँ, और देख ले। इतना ना बोले, जे कितनी बार समझाओ, कम से कम समझ के रहा। चलो, मेरा पीठ मल दो, आओ। जाते बाबू। आ जाओ, पीठ मल दो मेरा। देखा, दुनिया के मेहरारू हम मन से विधायक, समझाओ अपने बहन के का अच्छे से। समझाओ रे ननकुबा, तोरे अपने बेटी समझाओ। बाबू कहा था, देखा था इनके भेजम जाते ना, यानी मैं गलत हूँ ना? आप हाँ, चलता ही जैसे होए का। कौनो हो, हाँ। गलती हमार माफ करा। ठीक है। ठीक है? समझ के रहा। हाँ भैया। चला। जा छोटकवा जी, 1500 साल। जा गई, बाय बाय। ए। कौन है रे? हाँ, का बा? दिवाली से पहले पहले हाँ। मुझे स्टोन वाली साड़ी और नौलखा हार चाहिए। ओहो, तुम्हारा बाप यहाँ छोड़ के गया था, तुम्हारी माँ? हाँ? दिलाओगे नहीं क्या? नहीं दिलाऊंगा। दिलाओगे? दिलाने के लिए काम करना पड़ता है। क्या करूँ मैं? कुछ नहीं करूँगी। जब से तुम्हारा बाप गया, यही सब पड़ा है, हटाई हो इसको। काहे हटाऊं? तो कौन हटाएगा? तुम किस दिन काम आओगी? हटाओ इसे। दे खातिर बता रहा है, हटावे खातिर। दिलाओगे नहीं? ना दिलाऊं। ऐसे कैसे नहीं दिलाओगे? दिलाऊंगा। दिलाओगे? नहीं दिलाऊंगा। दिलाओगे? चल भाग। काहे भागी? नहीं भागेंगे, नहीं जाएंगे। खट्टा न कर, भाग। नहीं जाएंगे। दिलाओगे कि नहीं? भाग, भाग यहाँ से, न दिवाऊँ। न दिवाऊँ। दिलाओगी? काम करे पड़े। नहीं करूंगी। सुबेरे से बाप हमार धान पीटे तक कोदार पीटे गऊ तू। मैं क्या करूं? कैसे ना कर बाबू हो? कौन है? आवा कह रे, मुंह धोवत है। ये कम हमका जान ले, दिमाग चाट के पाथर कर देता है। दिलाओगे कि नहीं, बताओ पहले। दिलाओगे? नहीं जाऊंगी। मारो। बता देता है, भाग यहाँ से। नहीं जाऊंगी। हमार करम फूटा रहन जौन तोरे चक्कर में फंसे। मेरा करम फूटा था जो तुम्हारे घर आई। हाँ, करम फूटा, देखा था ही। जब से आया मारे एकदम करे कौनो और से बतलात है का? करे, तो धन हमका एक बात बताओ, हाँ। हमका बुढ़ाई दाम चैन से जिए देबे ना दोनों मिली। आय? चैन से जी, दिला, जी। बताओ हमका। नहीं जाऊंगी। रोज ससुर सुबेर होय तब झगड़ा, संझा होय तब झगड़ा, दोपहर होय तब झगड़ा, रात परो ससुर से मजा लेता है। तो का कह जाओ, कह के मर जाओ। मार डारी। और का? ठिकाने लगा। सब थाना मुकदमा झेल ले। सही? हाँ। गए आज। बाबू हो, हे बाबू, हे देखा एका का बा? अरे का करे रे? देखा एका। का बा? अरे ससुरी मर गई। अरे बाप रे, अब का? अब का? तू ही तो बता रहे, ऐसे मुँह न दाब दी। अरे हम तो का जानत रे, तो सही मार डउबे। अरे अब ये जिन कहा बाबू, नहीं फंसी, अब का करा जाए? फंसा जाए एका, एका जल्दी ठिकाने लगावा, नहीं रान पड़ोस के वहाँ जाई देख लेना। बोरा लाई? तो का? हल्दी से। पकड़ा ही गठिया गई। जल्दी लगाओ, रान पड़ोस। अब इनका जान ले, सब तू ही झेले। अरे तू का झेलउबे? हमका लागत है थाना एक काम करा, एक काम करा नाही, ऐसे बान्हा आएगा। एक काम कर, नाही, घरे में करा, घरे में करा संझा की। अबे रान पड़ोसी देख जाएंगे। अच्छा, जल्दी कर, जल्दी कर। नहीं, भाग, भाग, भाग। वहाँ घरे में, कोठरी में, कोठरी में। अरे मर गई रे। का बताई, आज कुछ अच्छा नाहीं लागत है, मन बहुत घबरात है। कुछ बिटिया के अपने हाल चाल ले लेता, देखी का करती हैं। का बेटवा, कस बैठा? अरे, कौनो काम धाम देख ले बेटवा। बोलते काहे ना रे तै कुछ? का भरा तो कार समय, हाँ? आज कुछ अच्छा ना लागत। वह तो महू परेशान है बेटवा, रुका बिटिया के हाल चाल ले लेता। काफी दिन से फोन ना किए यहाँ, ना हाल चाल भाई कोनो। हेलो। हाँ समधी भाई, जय राम जी। जय राम, जय राम। और भैया ठीक है? हाँ, सब ठीक है समधी भाई, का हाल चाल है, का होता है? ठीक ठाक है सब, ये गृहस्थी भ्रस्थी में जौन काम बा, कीन जाता है। हाँ, हाँ, नहीं, नहीं, गृहस्थी आउ गवा, धन कटी भाई चलता ही है। हाँ, हाँ। हाँ, और कैसे फोन करे समधी भाई? अरे बिट्टी वगैरह हाल चाल लेवइया रहे, कहाँ गए बिट्टी? बिटिवा तो अच्छा, वो फोनवा निचवा था, ऊपर आ गई है। अच्छा। हाँ, अब वही रात बात कराऊ भाई हम। चला ठीक, ठीक है, ठीक है। बताई दे तोरे बाबू फोन करे रहे। हाँ, हाँ, ठीक है, बताई दी हैं। हाँ, फोन लगा के बतलाई ले। ठीक है। ठीक है। ठीक है, रखें। और बाकी सब ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है, जय राम। जय राम, जय राम। जय राम। का बाबू? ए बेटवा, तू फटाफट गाड़ी निकाला, हमको कुछ अच्छा लागत ना आवे, चली बिट्टी के हाल चाल लेता आई था। चलो ठीक। हाँ, हाँ, चला, चला, फटाफट चला। चला, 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 जल्दी चला, इधर हाल चाल लेता है भैया, पता ना कैसे घबराहट ऐसे होता है। हाँ, राम हो, यह यार, केतना मुसीबत बुढ़वा झेलत है, लेकिन बेटवा कौनो फर्क नहीं पड़त है। हाँ। अरे राम, अपने से पानी दाना ले, कामो बहुत। आवा, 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 समधी मिल गया है। जियरा ऐसे ना निकले तो और सब कुछ हो जात है। अरे समधी भाई, जय राम। जय राम, जय राम। और का हाल चाल बा? ठीक है, लागत शंका है का? समधी भाई, का बा? बहुत हम विपत बाटी भाई। काहे के रोवत हा? का विपत हा? भाई, अभी रोवत है भाई। हम तोहरे सामने कैसे मुँह देखाई भैया? का भा? अरे का भा भैया, रतिया के हम भैया खाना खाए, हाँ। और गए सोए भैया। हाँ। का रे कवन लौटा यार भैया, तोहार बिटिवा समधी भाग गई भैया यार। भाग गई? बेटौना हमारे रह गए बाबा। अब जान ला हम गाँव देश में काम मुँह देखाउब। देखा, हम एका न मानब, जब वो अपने मन से बियाह करे बा, तू कैसे अंते भाग जाए, का बताओ हमका? दाल में कुछ काला बा। माना, एक दिन सुना भैया, हम फोन सुने हैं, तो कहत रही। जब फोने सुना, हमका बताया काहे ना तू पहले? अरे, ई कहत रही कि हमका लिया चला, हम तोरे साथे भागे बिना तैयार है। एका हम ना मानब। तुम्हरे बेटौना पूछ ले रहा है जो। जय राम, जय राम। जय। हाँ? का बा भैया, बाबू से मेरे कैसे रोबात हाथ गया? बिटिया हमार कहाँ बा? बिटिया तोहार ना भाई साहब, जान ला, हमार मूड़ी काट के चली गई है। सोचा। और एका सब तू सब बताओ ता कुछ दाल में काला। एका हम मनबे नहीं करब यार, ऐसे काहे मानब? जिन मानब। अरे यार, माना भाई, कैसे ना मनबे? काहे जाई? निकल ले फिर, ना मनबे। नहीं, ना मानब, रुका रहा। हाँ, कब रोको? रुका रहा। बता। हम 100 नंबर बुलावत है, यहीं का परेशान है? नंबर का बोलउबे यार? बुलावत है, ये रुका रहा ना। बुला ले 100 नंबर। का जान ले, तू चाहे 100 बुलाओ, चाहे 224 बुलाओ। हाँ, रुका रहा, रुका रहा, बुलावत है। पता चल जाए, भाग गए तब तो संस्कार। हेलो। पता चल जाए, रुका। बाबू देखे। हाँ, साहेब। तई घबरा ना, तई जाए काम कर, भाई। हाँ, आसलपुर गाँव में गंगू खिया बताई हम। आपन बिटिया करे रहे। हाँ। हाँ। हाँ, हाँ। यहीं आई, यहीं। अरे बिल्कुल बुलावा। बिटिया हमार लापता है कल से। हाँ, सही है। भाग गए हो। ये सब कहा था, भाग गई, भाग गई। लेकिन हमके बतउबो ना कि ये सब मैटर पहले रहन ता। अरे ले। जो हाँ। सही है, सही है। हाँ, हाँ, तुरंत आवे, आवे। हाँ। हाँ। समधी भाई, तोका विश्वास ना होता, हमरे बतिये तू माना रच्चो यार। ना माना, बिल्कुल ना मानब हो। अब अपने औलाद, तोहार औलाद एकदम भाग चुकी, पहिले तोहका धोखा देहे बा, माना समधी भाई हमार बात। जब वो अपने मन से शादी के फिर काहे भाग जाए? अरे यार, हियाँ चार दाँव, पाँच दाँव भाग जाते। नहीं, हम ना मानब भाई। समधी जकरे चार लड़के, पाँच अगर हमार बिटिया गलत रहे, बताए जो तो कहा तोहार बिटिया गलत है। आए, गलत ना हो तो ऐसे कर्म करे तू समधी भाई। अरे हो साहेब, आ गए। साहेब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। जय वंदे भारत, जय माता। फोन कौन किया था? मैं किया था। मैटर क्या है? मैटर बताओ। साहेब, एक महीना पहले हम आए रहे हैं, हाँ। तो ये सब हमरे बिटिया के मारे रहे दहेजे खातिर। हाँ। कैसो मैटर हम सुलझा के चला गए फिर यहाँ से। हाँ। ओकरे बाद गए, फिर फोन फाटक बंद, फिर एक दिन हम कल हाल चाल लीन, हाँ, पता लगा कि बिटिया छते बा, फिर मन नाय माना, फिर चला आए हम। जब आए तो यहाँ पता लगा कि बिटिया हमार नाय बाटे, कहता भाग गई। शादी किए थे या मतलब कि कैसे? वो अपने आप भाग के शादी की थी। तो कैसे भाग जाएगी दूसरे? साहेब, पहले सुना। हाँ, बोलो। वो हमरे हियाँ जब से आए बा, हाँ। भाग के, हमार बेटो लव मैरिज बियाह करे रहा। तबे से जान ला नाटक करे है। हाँ। और एक दाँव ना, चार चार दाँव लड़कियाँ हम पकड़े ही साहेब। नहीं, घर में बात किस बात से होती थी? बात यही हो ना, किस लिए होता था? कहा ही कि हमका हे ही लइ आवा, हे लइ देखत है, ई सब देखत है। अकेले बुढ़वा मनई हम काम करत है। शादी किसके साथ हुई थी? शादी हमार बेटवा गंगुआ है। मैं बुलाओ उसको। ए भैया, कहाँ गए रे? हे, ये हमार इकलौता बेटवा यार। इधर आ तू, इधर आ, जा। इधर आ। हाँ, कौनो गलती, एकदम सीधा स्वभाव लड़का हमार। कहाँ पे? लड़की भाग गए साहब, कहते हैं। साहब, साहब, रात में सोए के उठा रहे हैं। साहब, दहेज खातिर हमरे बिटिया के मार डाया बा, सीधी बात है। साहब, साहब, सच सच बताओ। साहब, पहले सुनो, साहब। हमका नहीं पता, ए साहब। बाबू, हम दहेज बिना मारब, हमका इतना देखा था घर दुआर, हम दूसरे के बहन बिटिया मारब साहब। लोग पहले चलो थाने बताते हैं। अब भाग तो पहले साहब, पहले सुनिए। हमार बात सुनो। अरे हमार बतिया समझा साहब, पहले समझा साहब। बाबू बचा ले। साहब, सुना, सुना। अरे साहब, अरे सुना पहले। हम बतावत है साहब, मार नहीं, नहीं, अरे, हम बतावत है साहब। हम बतावत है। हम बतावत है। नहीं, नहीं, हम बतावत है, हम बतावत है साहब। हम बतावत है। ये का कौनो गलती ना आया था। तू चुप रह। नहीं, हम आदमी हुआ था कि तू था? नहीं, आदमी ना, हम बतावत है। मैं, तू बता। हमार तू चुप रह पहले। ई पूरा ऊ बात है। बाबू हमरे कहे ना, ओकर मार डारा बेटवा, तार दूसरा बियाह करा दे। अरे भाई, ई नाय मारे, हम मारे साहब, हम अपने किस लिए मारा उसको? अरे वो बहुत नकटी रही, बहुत झगड़ा करत रही साहब, ई भी तो ओकर रास्ता तनकाई दी। थाने चल, चल गाड़ी बैठ, चल गाड़ी बैठ, चल साहब, सुना, कुछ ले जाए के कुछ नहीं, नहीं, लेने देने वाला कुछ बात नहीं, चल, नहीं, नहीं, 10 लाख, 20 लाख, गाड़ी बैठ, 50 बैठ रहा कि नहीं, बैठ रहा कि नहीं? बैठ रहा कि नहीं? कुछ लाई जाए की लेने देना कुछ नहीं, चल, चल, कुछ लाई जाए की खाई ले। साहब, थाना में जेल जा, साहब। ये साहब, घबरा ना तेरे, थाना में पहुंचे दे ना। रफा दफा, ये साहब, साहब, ये रफा दफा कर।